और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे जना बहिनी आवत है, राखी बांधे क्या? अरे बताए भैया। अभी मजा आएगा ना भिड़ू। रुको जरा। का रे? कहाँ जात है, भागत है? बहिनी आवत राखी बांधे। अरे ससुरऊ, साल भर के त्योहार है, राखी बांधे आवत, बन्हाई ले। पहुंची हैं, चारों फुआ आवत हैं। चारों फुआ आवत हैं? हाँ। तई देखे है? आए, हम वही सब देखत है। वहाँ पहुंची हैं। सही में? हाँ। अरे तब भाग रे महुआ। क्यों रे? अरे भाग, भाग रे राम, भाग। हाँ हो, कहाँ बाप पूछ जाता है? बहिनी राखी बांधे आई जाता है। अरे भैया जी, थोड़ा भाग, भाग, का करी? कहो राजू, ई बतावा, साल भरे में यही बहिनी के एक त्योहार आवत है, तू सब भागत है राजू, धिक्कार है सब जिंदगी की। कहो राजू, 700-800 रुपये रोज कमाता है मिस्त्री है, और 125 दे मांगा है राजू। 125 दे दिए ना होए, उहू बदे न दे दिए हैं राजू, प्रेम से रखिए, बना लेता। बतावा, साल भर के त्योहार तू सब जीव ले लिए भागत आज के। क्यों रे? साल भर के त्योहार है, अपन छोड़ के भाग जाता है के। घर दुआर छोड़ देता है।